माई के कहे रहे ना कि रजाई फैलाई दू, महकत बा, लेकिन ये जवन है फैलाई नाई। हमका कहिन माई तू चला, हम फैलाई के आवत ही। रहा एका अब हमहिन फैलाई देई। अरे, अरे, अरे मोरी माई रे, का दामाद जी तू कब हियाँ आया हो? का बिटिया, कहाँ जात हो? अरे माई, जौन अपने बियाह में मेकअप करवाए रहे ना, मेकअप पूरा रिएक्शन कर देबे, मुँह में पूरा दाना फेंक देबे, ज्यादा पार्लर वाली के दिखावई। अच्छा, जात हूँ बिटिया, लेकिन ना समय से चली आऊ। हाँ, तो समय से अउबे करब अम्मा, कहूँगा पार्लर में सोई जाबे। अरे सोई जाबू, ये का हम ना कहते, सुना हमारे एक बात सुने। हाँ, सुनावा। जात हूँ बजारे ना। हाँ। कहूँ दामाद जी के बोलाए जिन लहू बजारे में, बोलाए के जवन है चली चाट चाउमीन खाए लागी, बेइज्जती जिन हमार कराऊ। अरे इतना ना खौखिया नहीं कि दामाद जी के बोलाई लेबे, चला आओ हमसे मिले बरे। अरे तू ना जानता हूँ, अगर दामाद जी कहूँ आए जइहें ना, रान पड़ोसी के देख लेइहें त कितना भारी बदनामी होई है कहीं कि देखा फलाने के बिटियो कबे एक महीने बियाह भय नाई भवा, आ दमदवा इनका राख छुछुआत बाटे, इनके बिटिया घुमावत है, चाट चाउमीन खियावत है। अरे त हमें चाट चाउमीन पे ना लला नहीं कि हमार मनसेधू आए हमें घुमाए खियाए पियाए, समझू कि नहीं? और जानता हूँ, गाँव के जितना बिटिहनी है ना, एक महीने भर बियाह भय ना, लप से अपन अपन दुल्हा बोलाए लेइहें, बाजार में जाए जाए चाट चाउमीन खइहें, बहुत बदनामी होत है ऐसे कुल इस बिटिया हो। इहे कुल ना संस्कार है, अपने बिटिया पतोह के इहे कुल बताए जात है। परेशान जिन हो अम्मा, जानता हूँ। हाँ। हम ऐसन कौनो काम ना करब जेकरे वजह से तोहार बेइज्जती हो, तोहार सर नीचे हो जाए, तू सर ना ऊपर उठाए के ना देख सका, ऐसा कौनो काम ही ना करब। हाँ बिटिया, यही मारी बतावत है, देखा दामाद जी के कब बोलाऊ, जब 5-6 साल हो जाए ना, रच के पुरान चिरान हो जाए तब बोलाऊ जवन है। हाँ, तो उनकर अबे कौन जरूरत है घरे में आवे के कि नहीं? और जानत हो बिटिया? का? हौ जवन रामलाल के बिटिया बाटे ने। हाँ। ऊ जवन है एको महीना ना बीता रहा, अपने दुल्हा के ही बोलाए ले रहे, वहीं अपने लगे सोआवे, उठावे, बैठावे, पूरा गाँव देश थू थू करत रहा ओका जवन है। इहे कुछ सुन के बिटिया ना हम बहुत डरात ही, एक मारी तोहका समझावत ही। अरे तो हम रामलाल के बिटिया थोड़ी ना होई जाब कि मनसेधू जवन है बगले सोआऊ, उठाऊ, बैठाऊ, खियाऊ, पियाऊ। हाँ, उ तो हम जानत ही ना, तू हमार निकुई बिटिया हऊ है। हाँ। अच्छा चला ठीक बाटे, जा अच्छे से जवन है कराई के दवाई उवाई लइके चली आऊ समय से। हाँ, ठीक बा। हाँ, जा। हाँ। हाँ। कब से फोन करत है, तू कहाँ रखे रहो फोनवा, साइलेंट करे रहो का? ना देख गाड़ू, इतना फोन पे फोन चापे रहा, जब तू फोन चापे रहा ना, अपने माई के लगे बैठी रहे, हमार माई मैं समझावत रही, बिटिया ऐसे जिन करू, बिटिया ऐसे जिन करू। अब कैसे पूछ के तू हियाँ हमसे मिले बरे आया है? कैसे पूछ के? नहीं, कैसे पूछ के आ, तू का करे मिले आया, हमें ये बताई दे बस। अरे तोहका कुछ पता बा, जौने दिन तोहार विदाई भई ना, तब से हम ना कायदे से खात है, ना कायदे से पियत है, ना कायदे से सोवत है। हमरे जान ला बिल्कुल नींद ना आवत बा। और तो और सुना, जौन दिन तोहार विदाई रही ना, हम सबके सामने रानी रोए जानता हूँ, रखत के आंसू रोए, हमरे आंसू के भलल भलल चूत रही, तोहका हमार प्यार ना समझ में आए। देखा, हमरे माई के कहना बाटे कि दुल्हा के तबई बोलावा मिले जुले भर, जब तक 3 साल ना हो जाए। 3 साल के हर दुल्हा से ना मिलू, ना बोलाओ, ना बात करू, समझा? हमरे गाँव कुल बिटिनियन ना एको महीना शादी के ना भरे अपने मनसेधुअन के बोलाए बोलाए मिली, चारों कति बेइज्जती होत है, भाई बाप के सामने सोई सोई, समझा? अरे तो रानी, हमार तोहार बियाह, हमार तोहार लाइसेंस बन गई, ठीक बा? ऐसन तो ना बा, हम सब बिना बियाह के मिले तही। हाँ, ठीक बा, लाइसेंस बन गया है ना, तू लाइसेंस घरे रखा जब तक 3 साल ना हो जाए। जौने दिन हमरे माई के पता चल गया ना कि तू हमसे चोरी चुप्पा मिले आई बाटे, हमार माई हमका कटबे करे, संगे तोहरो बलि चढ़ाई दे। अरे तो कैसे पता चले, हियाँ बगिया में के देखत बा, हियाँ झाल झंखाड़ बा, हियाँ तो देख नहीं पाए। तू जनबा ना, हमरे गाँव के हियाँ लेटरिन ना बनी, सब हियाँ हगे मुतई आवत हिन, बगिया में लोटा लाई ले। हियाँ देख ले हैं। तब का? चला और अंदर चला, झाली में चल जाई। और ये बतावा तू, ऐसे जो ना चड्ढा पहन के, बनियानी पहन के चला आई, हाँ? रानी, जब से तोहार विदाई भई ना, हमरे होश चेत ना आइबे। हम जानते हो ना, कायदे से खात है, ना पियत है, ना नहात है, ना धोवत है, वैसे जानते हो एकदम मचा है, वैसे मतलब बनाए है अपन शकल। अरे तू तो मलिक छेराबई भया, और हमसे मिले आई है साइकिल से, गड़िया का होई जौन बियाहे पाए रहे हैं? गड़िया में पेट्रोल ना आए रहा, तब हम साइकिल लेके आए हैं। हे जोकरवा के आ जाई? अरे गाँव का लड़कियों चलाए से हम बैठे रहे। हे, अब हाथ पैर से मारब। ससुर रुक जा, अब ना चलावा। हाँ। अब भाई जब चले लगब तब चलाया। ठीक बा। हाँ। देखा, अब हमार तोहर मिलन मिलावन बहुत होई गया, ठीक है? अब हम जाते ही घरे, तू सीधा सीधा चला जा अपने घरे। नाही रानी, हम जाब ना, हम चलब तोहरे घरे, ठीक बा? अरे तू हमार बात ना समझता, हमरे माई के पता चल गई ना, जान ला काव करी, हमहू ना जानित। देखा रानी, हम तोहरे बिना रह न पाब, जानता हूँ, हम मर जाब, जानता हूँ, तोहरे वियोग में। हम चलब तोहरे घरे। सुना, बहुत भारी बेइज्जती होए, गाँव वाले अगर जान जाई कि फलानवा के जो ना है दामाद आई बाटे, फलानवा के बिटिया से मिले बरे, त कितना बेइज्जती है, तू ना समझत। अबे हमरे बियाह के एको महीना सीधे से ना भवा बा। बात सुन हमार पहले तू, कौनो बेइज्जती ना होए, कौनो बदनामी ना होए, जब केहू देखे तब बदनामी हो, ठीक है? तू आगे से चला, अब हम ना तोरे पीछे से, अब घरे में ना हम कूद जाब। घर में कूद जाबा? मतलब हम पीछे से चल जाब, ठीक बा? चला ठीक है। हाँ, केउ जान न पाए, ठीक है? और हियाँ ऐसे मुँह तोप लेते आपन हम। अरे, हमरे दुपट्टा से तोप लेबा? ऐसे मुँह तोप चलब, केउ देख न पाए। हे भगवान, तू हमरे जिए के एकदम कबाहत करत हा, जान ला। हे, एक काम कर। हाँ? तैने साइकिल ले जा घरे, घरे जा। हमहू चला। ससुर, मेहरारू हमारे, तू का जब आए? ले जा घरे। भाग पहले सुन, जब बोलाई तब आए। ठीक बा। हाँ, जा, जा। हाँ, जा, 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 जा। ए लमकुरवा, बानर के का करे लिया साथे? अरे, वो साइकिल ये चलाए, हम कहाँ चलाए पाए साइकिल? अरे, तो गड़िया लेके आवे लारन, जब पेट्रोल भराए के औकात नहीं, तो का करे गाड़ी मांग ले? हाँ, ससुरारी वाला का लेब तो गाड़ी लेब, बुलेट लेब, चढ़ा बुलेट से। रानी, अब जानता हूँ, मुँह तोपा, चला जल्दी, आवा। आवा ना दिग्गाणू। का बिटिया, आई गऊ? हाँ अम्मा, आई गे। का बताइन है? कुछ नाहीं कहिन, बर्फ से सेकाई करा, कुल ठीक होइ जाए। चला अच्छा ठीक बा, हम शाम के जाब ना, बर्फ लेते आउब। हाँ ठीक है, शाम के जाओ दुकाने पर से ले आओ बर्फ। लेते आउब। अरे बिटिया, तोहार दुपट्टवा का होइ गया? अरे मम्मी, वो जल्दी जल्दी के चक्कर में पलरो में दुपट्टो हमार रह गवा। चला ठीक बाटे, जा दुपट्टा उपट्टा के ध्यान देहे रहा करा, वैसे रास्ता भर आऊ तमाम मनई देखत रहा होइहैं। अरे वो का करी, भुलाई गया जल्दी जल्दी के चक्कर में। अलुइया आज ही लागे का खेतवा में? हाँ, आज ही लागे। चलो ठीक है मम्मी, हमरा बहुत तेज पियास लागे, जाते पानी पिए। जा, ठीक बाटे। ठीक बा। नदी गाड़ू, जल्दी आओ, माँ ही बाहर बैठी न, भाई देख लेना तो बाबा, जल्दी आओ, जल्दी। जल्दी। देखो तू अंदर तक आई गया ना, हमार जीव धक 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 एकदम करत, हमार जीव डेराता है, समझा? हमार घरौ देख ले, हमसे मिलू ले, एक काम कर, जाएंगे जल्दी। हम जाब ना, अब 4-5 दिन रहब, तोसे खूब रात रात मिले तब जाब, ठीक बा? 4-5 दिन रहबा तू? और का? अरे महाराज, जा तू 4-5 दिन जिन रहा, आधा घंटा जिन रहा, हमरे माई पता चल गई ना, तो हमार माई का हाल करी, हम ही जानत है, तोहे का ले दे का है? तोहार माई जब जान पइहैं तब ना। काहे ना जान पइहैं? देखा, माई तोहार यहाँ अउबे नहीं करी, अगर आई तो वहाँ छुप जाब। कहाँ छुप जाबा? इतना बड़ा घर है, कहाँ छुपबा तू? अरे रजइया से तोप दिहू। रजइया से तोप दिहू। हाँ। तोसे रहा ऐसा होत रहा ना, इतना खौखिया ना तू। अरे भाई देखा, हमका तोसे प्यार है, तोहरे बिना हमार दिल लागत ना है। हम इतना रोए, इतना रोए ना तोहरे याद में, हम खाना पानी कुछ खाए ना यही। और ओकरे बाद ना अगर ज्यादा दिन खाना पानी ना खाब ना, हमार जौन प्राण बना उ शरीर के छोड़ दे। ये प्यार मोहब्बत। अम्मा। ए बिट्टी। हाँ, हाँ, अम्मा। अरे, हमका जल्दी से आलू लग जाए, खेते बोआई बा, का करत है? हाँ, हाँ, आवत ही। अरे, नदी कड़े जल्दी छुपत आवत रहे, हम मारी जाबे, मरवाई देबा तू ये जल्दी। माई, जल्दी। माई, आई गे। का जनी का भी करत बना, खेते में छुपत ना पावत बाटे। हाँ, माई, आवत ही, माई, आवत ही। अरे, कब से ते आवत, आवत तू कितना समय लगोगे? अरे, बस, माई, आवत ही ना। करे कब से चोकरत ही हम, आवत ही, आवत ही, कही के जवन है, अब तक निकल ना पाए ताई। अरे माई, तू बतिया ना समझत, ये जानत हो, हमरे बरवा मार लट पड़ गया रहा ना, तू ऐसे जगह छड़ावत रहे। बिटिया कैसे कड़ा लागत है? कड़ा? हाँ। अरे माई, रजइया ना मजे के दिन से बसका में रखी बा, एका घाम ना दिखाए ना, ई बरे कड़ा होइ गया है, जहाँ एका घाम दिखाई देब ना एकदम नरम होइ जाए। तो का ये घाम लागत है, एका उठा के ले चला, हाँ, बाहरे फैला दे। अरे मम्मी, हमार बात सुना। का है? तोहर हाथ गंदा है भाई, आलू मार छुई के आऊ दुआरे से, भरत यहाँ निकालत यहाँ, हाथ गंदा है, से रजाई छुई लेबू। अच्छा, चला, ठीक बाटे। अब इतना मोट के रजाई भाई धोबू, पानी उना झरपा उठाओ ना पाबू, का मतलब निकले? हम बाटी ना, जब तक हम अपने ससुरे ना जाबे, तू एको काम ना करबू, तोहार बिटिया है, सारा काम कई नहीं है। कब से चिल्लात ही, खेते में आलू पहुँचावे के, बोए बा, घाम होत बाटे, तो आवत ही, आवत ही, काहे कि भीतरा ना हुआ। अरे गए बसको में से रजइया निकाले, रजइया पूरा फैलाए दे, हमके हल्का सा यहाँ हवा लग जाए, तब लई जाबे कटारा डाई देबे। अच्छा चला ठीक बाटे, हम चलत ही, आवा। हाँ तो चला, हम आवत ही। जल्दी से आओ। ठीक बा मम्मी, का परेशान है तू, इतना जिन चिल्लावा करा, जानता हूँ चिल्लाबू तबीयत खराब होइ जाए। हाँ। हाँ जा मम्मी जा, जा मम्मी जा, जा। अरे बाप रे बाप, जना कहाँ बच गया ना, हमार माई देखत ना तो आज हमरे साथ साथ इन्हों के लहास गिरा दे। ये ना दिखा। तोहरे का भवा? तोहार माई मोटकी भैंसिया हमरे मुँह में बैठ गई रही, अगर 2 मिनट और लेट भवा होत ना, तो हमार जौन है प्राण फेंक देत, हम मर जाइत। अरे नदी गारू, प्राण फेंक देत, मर जाइत, भाई जौन पकड़ाते हैं, ओका का होता है? कहते हैं कि जौन है, हमार माई का सोचत बुढ़ापा, हमार दमदो एस खौखियान है बिटियो बरे, कि जौन है, हुआं अपन घर दुआर छोड़ के हमरे हियां चला आई बाटे। अबे एक महीना शादी कैसो कैसो बीता था, तब तक हियां फाट परा। अरे तो उनका हमरे मुँह में बैठे जरूरी रहा, हर बार बैठी होती है। अरे तो हमार माई जानत यहाँ कहीं क्यों लड़ा बाटे? चला ठीक है। और सुना, हाँ। एक काम करा, तोरे कहा गोड़े गिनी, कहा तोरे हाथ जोड़ी, तू हियां से चला जा, समझा? माई से जल्दी गौना करवा के चली आउब तोरे घरे। देखा, एक बार ना तो हम 100 बार कहते, हम ना जाब, ना जाब, ना जाब, हम यहीं रहब, जब हमार मन कहे तब जाब। देखा, तू हमार बात समझे कोशिश करा। देखा, हम कुछ ना कोशिश करे, तू जा आलू बोवा, ठीक है? अपन आलू बोवा, अपन काम करा, हम यहाँ पर रजाई ओढ़ के बाटी। जा नदीगाड़ू, जौन होई तुहीं जाना, हम ना जानी। हाँ, हाँ, जा, जा, हम रजाई ओढ़ लेते ही। अब फर्स्ट क्लास ही रजाई ओढ़ के रहब, ओकरे बाद जवन है, इनसे 4-5 दिन बढ़िया से मिलब, तब घरे जाब। हियाँ घाम हो जात बाटे, कहे जवन है सीथी में बोआई जाए, माटी भर भर बाटे। त का जानी का ई करत है, भीतर से निकलते न बतेरत है, चोकर के बोलावत है तबहू के। करे आवत है कि नाहीं जाए? हम आई, आई गे। चल ले आलू ले चल खेत में पहुँचाऊ। बहुत भारी बा। हाँ ला भारी बाटे, एक तसले से ना उठत है। सुन, हाँ। पहले चल खेत में, हम कुदाल लेके आवत ही। का करबू कुदार? चला बिन कुदारिन के। अरे माई हथवा कई बबू। चला ठीक बा। हाँ लेके आवत ही, चला। जात गए माई कुदाल ले, कहूँ नदीगाड़ा पकड़ाए न जाहू, रजाई में घुस के बैठा है, पकड़ाई भाई बवाल घरे में। कहाँ बा कुदरिया? खटियो के नीचे उतना आईने, इहू ना देखात है, ये देख ले, इहू ना देखात है, केहू लइत ना गवा आलू सालू बोए बदे। माई के कहे रहे ना कि रजाई फैलाई दू, महकत बा, लेकिन ये जवन है फैलाई नाई। हमका कहिन माई तू चला, हम फैलाई के आवत ही, रहा एका अब हमहिन फैलाई देई। अरे राम रे, अरे, अरे मोरी माई रे, का दामाद जी तू कब हियाँ आया हो? अरे हरिया देखा का मुँह चुरावत है, सुनबे? हाँ। कब आया है? आए वही सबेरवा तऊ। सुबेरवा तू आई है? हाँ। अरे राम रे राम, तोहरे रच्चो लाज शरम लागत है? ससुरारी इतना जल्दी आ जात हो, 3-4 साल बीता हो तब आई होता। अरे ससुरारी जाए में कौन लाज शरम? अरे हम जेथा डरात रहे आखिर उहई होई गवा। का होई गया? हम इहे चाहत रहे कि हमार जवन दामाद बाटे, जब हम अपने बेटवा के बियाह करती, भात खाए भी नहीं बोलौती, तब तू अउता, नहीं तू पहले ना टपक पड़ा। अरे तो हमार मन कहत रहा, का कह जात है, हम उनके बिना रह नाहीं पावत रहे, मिले चला आए त का भा? इतना हम अपने बिटिया के समझाए रहे, बिटिया हो, कितना वो कहाँ अगर अजारे बजारे मिले बदे बोलावई, लेकिन तू जाऊ जिन, जिन उनका बोलाऊ। तब तू हियाँ चला आया मुँह उठाए के। अब भाई केहू देख ले रान पड़ोसी त का कहिए, कहीं फलाने के दमादवा जौन है आज पहुँचा बाटई। अरे तो का केहू देखत बा? का केहू देखत बाटई? चला ठीक बा, आई है ना, तहीं भीतर रहा, बाहर जिन निकला। चला ठीक है। हाँ ठीक है, है। मुँह बनाए हैं चोरेस। बोला जी ऐसे ना, तोहार दामाद है। अरे तो दामाद है, हमहू जानत ही है। आए के घुसुर गया, हमका कुछ पता नहीं। ठीक बा, हम जात हई आलू बोए, जात हई उनका माई के हम देखी, बताई थे उनका हम। अरे तो हम पिछवारे से आए तो का पता चले? पिछवारे से तू आया तब तो हम अगवारवा बैठ के आलू भरत रहे, हमका केहू देखावे नहीं की है। हम पिछवारे से आए कूद के। ये कुल तोहर माई सिखाए रहीन? अरे तो हम सोचे अगर अगवारे से आउब तोहर बदनामी होए। चला ठीक बा, जैसे आई बाटा वैसे भीतरे रहा, जब जाए कोई पिछवारे से निकल लिहे कल्ले से। हाँ भाई, हम रात में चला जाब। हाँ ठीक बाटे, यहीं राम जात है, देखी थे उनका ना, उनका हम इतना समझाए रहे लेकिन अपने मन के काम करत ही हैं। इतना तेज घाम लागत है, काउ बताई, एकदम मुड़वा फाटत है। माई अबे तक आइन नाई पाइन कुदार लइके। माई कुदरिया लेके आऊ, चला लुइया बोइ लेवा जाए। कुदरिया जाए भाड़ में, लुइया जाए भाड़ में, पहले तो उठ तोका बताई हम। का भा? काउ कह के आई है? कहाँ काउ कह आई? कुछ तो ना, खाना ना बनाए है। खाना वाना बनाए हो, केका सोवाए हो रजइया तरा? केका सोवाए है? केहू के नाई? केहू के नाई, ऐसे बोलत हो जैसे तोहका कुछ पता ही नाई बाटे हो। अरे मम्मी, तू पागल हो, रजइया ना फैला बाटे, खटियो पर रच के धूप ऊप लग जाए, हवा पानी लग जाए। हाँ, इतना उल्लू जिन बनवा ना, हम कुल देख के आवत ही, जवन तू करत हूँ ना, रजाई के अंदर अंदर ना, हमका कुल पता बा। तोहका इतना हम समझाए रहे ना कि दामाद जी खियाँ ना बोलाऊ, कितना हमार बदनामी हो, लेकिन तू उहई करू है, जवन हम डेरात रहे है। माई, हाँ, हमार कुछ गलती ना होई ओम्मे। चला घरे, तब तोहका बताई, तोहार गलती ना है, बिना तोहरे गलती को चला आयन है। अरे लेकिन माई। चल जल्दी। कहू देखात ना बे सारे, कौनो हमका देखत त ना होई। वैसे कहू देखत ना चलते फर्स्ट क्लास जौन है, अच्छे से बढ़िया से कह के फिर जाके रजाई में घुस जाइत है। हमरे सबेरे से प्रेशर बान्हे रहा, मना कहे ने, वहीं रजाई में मूत देई। लेकिन अगर रजाई में मूत देइत, ससुरारी में बेइज्जती हो जात, सब कहतन जौन है, तू रजाई में मूत दिया। अब चलते बढ़िया से फर्स्ट क्लास कई जौन है, जाइत अपन लेटी थे। केहू देखत नाई बे। वैसे चारों ओर देख ले, केहू देखत नाई ने, कौनो सारे छता उता पर से ना देखत होई। केहू ना देखाता। अब जाई फर्स्ट क्लास राजा अपन रजाई में फिर घुस जाई, ओकरे बाद जौन है वहाँ राती में मेहरारू से मिल के अपन चला जाब। रुको अब्बे, इनका बताए बूढ़ा जौन दूसरे खूब मजा लेथिन, बड़की चौधरी बनत हइन ने। रुको बतावत है इनका। चला, जेथा के डर रहा ना, तू मारू उहइ कइ दू, जेतना तोहका समझावत रहे, बिटिया हमार नाक नुकुरे, जिन कटाऊ, जिन कटाऊ। हे बूढ़ा, हे, अपने आप बड़का चौधरी समझत रहो, दमाद के लइया घर मोलारे हो। के बताइस हो? अपने आँखी लाए देखे गवा रहे, बागी में देखे निकरा रहे मूते खातिर। अरे बेटवा, हे बेटवा, केहू से जिन बताया, तोहसे हाथ जोड़त है बेटवा। हाँ, हम्मे बहकावा जिन, जाते पूरा गाँव में हल्ला मचाए के आइत हब्बई। का करे हल्ला मचउबा? और का? नाहीं बेटवा, केहू से जिन बताया। अरे ऐसे कैसे ना बताओ, दूसरे खूब जाए जाए मजा लेत रहू है। अरे अब हम केहू के मजा नहीं लेब, चाहे जेकर दमाद आवे जाए रहे सोवे उठे बैठे, हमसे का मतलब बा? हाँ, उनकरे घरे के बात उनकरे घरे पहुँचावत रहू है, तब ओका नाहीं जानू है। अरे बेटवा, तब गलती होई, गलती मानत ही ना, अब ना कहब ना। हाँ, तो वैसे सब केहू गलती मानत रहे, केहू जने के सुनत रहू है। अरे बेटवा, जिन बताया, हमार बात माना, जिन बताया बेटवा। हम एक बात ना सुनब, जाते गाँव में बताए के आइत हम। अरे सुन ला। का हुआ है बतावा? कहत है ना केहू जिन बताया। हम एक न मानब, जाते अब्बे बताए के आइत, जा। होई गई ना तोहरे मन के तसल्ली? इहे चाहत रहू तू ना? इतना तोहे समझावत रहे कि बिटिया बोलाऊ जिन, बोलाऊ जिन, गाँव देश वाले देख लइहें, कितना बदनामी होए। अब जात बा पूरा गाँव में हल्ला करे। अरे तो हम का करी, नदी गढ़ो जौन है ना, चुप्पे से चला आई रहन, हमका समझावत रहे कि जिन आए, जिन आए, लेकिन फाट पर रहन आई के, अपना तो और है ना कि साथे मनाई लइके आई रहने। और नदी गढ़ साइकिल लेके अपन निकल गया हो रही। इनको नदी गाड़ू कहे रहे ना कि रजाई के अंदर वही रूमेन में रहा, तू बहरे जिन निकला। चलत ही इनका नदी गाड़ू का आज बताई थी का करी, ये बहरे निकरे हैं। आवा इनका सोवाया हूँ। हे उठता, उठा तुमका बताई हम। खोल रे। उठबे? उठा। हे सुना, जब तोहका हम कहे रहे, तू ही अंदर रूमे में रहा, तू का करे बहरे गया, का करे बागी में गया तू? अरे हमरे खूब तेज प्रेशर लाग रहा, तभी तो हम गए, का करे जाइए हम कह देई। अरे तो कुछ देर थामे रहा होता, साँझ हो गया होता, कौनो जरूरी रहा? अरे तो हमका केहू देखे ओखे ना बे। इनका सुन ले, इनका केहू देखे ना बाटे, बतावा इनका के देखे सा? नदीगाड़ू, हमरे गाँव के लड़किया देख ले बा, उ सनकी पगलेट बाटे, उ जाए के ना पूरे गाँव ढिंढोरा पीटे, कहे फलानवा के दमाद आई बाटे, फलानवा के दमाद हियाँ सोवता, फलानवा के दमाद ऐसे करता। कितना बेइज्जती हमरे माई को। तोहे पहिले समझाए रहे नदीगाड़ू, जिन चला हमरे घरे, जिन चला, लेकिन नाही, मेहरारू चपकबा, सोवे के मन तहार करता है खूब ना। अरे हम खूब अच्छे तरीके से ना चारों ओर देखे, ऊपर नीचे ना, तब जाके हम दुई नंबर के है, एक नंबर। अरे हे सुनो, रास्ता में हमसे मिले है, कहा तो बहुत चौधरी आइन बनत हू, दमाद बोला एक घर में सोवावत हू, दूसरे के बहुत कहत हू, दूसरे के बहुत शिक्षा देत हू। अब पता बा अब हम का कही? एक काम करा, तू जा ही लगे अपने घरे जा, निकरा। अरे तो अब्बे हम जाब और सब देख लेंगे। अब जानता हूँ, अब देखा हम कहीं सोवे दे, राती में ना इनके लगे रहब हम दोनों जने, ओकर बाद ना जब भिनौख हो तब चला जाब। पता लग फिर तू कहबे ना जाबे हम। नहीं, चला जाब। चला जाबा ना? हाँ। चलो ठीक बाटे, सोवा। हाँ। मारे यहाँ ना राजा, तू एकदम नरक मचाई दिए बाटे, नरक, समझ्या? हमरे माई बाबू के ना कभू आज तक बेइज्जती के ना केहू देखे पड़ा, ना केहू सहे पड़ा। हमार माई ऐसी यहाँ दुनिया के बेइज्जती के चली आवे, आज उनकर बेइज्जती खुद ही होता है। पहले सुन ले, जब तोरे माई के हम कहे जौन आई, दोंग गवन बियाह कुल साथे कह दे, नाई कहीं हमार बिटिया जौन आई, अब बाद में जौन आई, दोंग गवन अरे होए। नदीगाड़ू, दोंग गवन एक ही साथे हमरे ये नाई सहत त कैसे दे दे? बिटिया के अपने मार डाव सेन्हू चढ़ाई के। हम कुछ ना जाने। हे देखा बे, नया नया बना, बहुत मानता है, बहुत छुछुआता है। जहाँ 2 साल बीते ना, तब तोहरे खर्ची न आटे, कहबा कि जा नैहरे, वहीं रहा अपने माई के लगे। हाँ, तब ना देखबे ना करे खर्चा। चला, ई सोवा। अरे? और रात होए त इनका भेज दू, बताई देता ही है। अरे, सोइन बड़े परेशान है नदीगाड़ू। आवा बिटिया मारू ना, एकदम से हमार जिंदगी तू नाश कइ दू। हम ना केहू के लगे उठे बैठे लायक नाय बची है, ना केहू के सामने अपन मुँह देखावे लायक बची बाटी है। अरे माई, हमार कौनो गलती नाय बाटे। तोहार गलती नाय ने, बिना गलती कुछ चला आई। अरे, वो अपने मर्जी से आए हैं। काम में चला अपन दमादो देखावत हो। कैसन दमादवा? कैसन कैस दमादवा? पूरा गाँव ढिंढोरा मच गया, तार दमाद आइबे, ई घर में बैठा है रातिन से। एक मिनट, उनके दमादवा के लगे सोबू का? देखो, उल्टा ना बोला, समझू? अब हाँ, उल्टा हम तो सीधा कह दो, समझू? हाँ, ज्यादा ना हमसे समझू। भुटकुइया सहू ना तो भुटकुइया से बन के रहो, अगर अपने माई भेजे हो तो का करे तू चली आओ, उनकर दमाद देखे परे, उनके दमाद के देखबू, उनके लगे सोबू चम्मा लेबू उनसन। उल्टा ना बोला, ठीक है? हम ही ना देखे आए, अबे पूरा गाँव आए देखे। हाँ। हाँ। तो आवे तो पूरा गाँव, तोहे का दिक्कत बा? लाल लिपस्टिक लगा के चलू, सोचू चलत ही उनका दमाद के लाइन मारब, नोहे बिस्तरे के अंदर सो जाब। ए, देखो, उल्टा ना बोला, ठीक है? वो कहीं गई है वो अपना। अपना का कहीं गई है, तोसे ना कमाई बाटी, समझू, पूरा गाँव गंधवाए बाटू, हे तनी नाम के बाटू। हाँ, पूरा गाँव अब गंधा ना हो तू। हम का करे गंधा? इनका के कम बोला है, समझू कि नाही, जौन नाम के बाटू ना, अब हम मार के गिराई देब। का हमका मार गिराई देबू, समझू? ए, देखा अम्मा, तू तो बड़ा मजा लेत रहो, अगर गाँव के दमाद आ जाए, अब हम से आई ही मजा लेबै, समझू? मजा जिन ले, एक काम करा, हमरे साथे चला, रजाई में सोवत हम घुस जा। ए, देखो, उल्टा ना बोले, ना दांत निकाल ले। का हुआ, का हुआ? ए, हे, हे। सीधा से हमरे दुआरे से, हाँ? हाँ, का हुआ है बूढ़ा? गाँव के हम दमाद आवत रहा है, बड़ी चौधरियाइन बनी रहो, हमार दमाद ना आए, हमरे बेटी के दमाद ना आए। हम बोला है हमार दमाद तबे आए बाटे। बिटिया के दमाद आए? बिटिया के दमाद ना आए। अरे ज्यादा मजा ले ले है ना, इस दिमाग को काम नाहीं करत बा। हाँ, तो ललिया कम लगावा कर ना, तोर दिमाग को काम करे ही लागे, जौन मस्करो ओस्करो लगा के चलत है जल्दी जल्दी। हाँ, करिया लिपस्टिक लगा ले हो, करिया मुँहे में। हाँ, तो हम लगाई पते लगाई, हमार बियाह है क्या? तोर कौन बियाह भाई? तोर कौन सत्तर भतार बोल? ए, देखा, चार दिन बियाह नाहीं बीता, बोला ले उ भतार नैहरे में। हाँ, तो हमें बोलावे दे ना, तोरे की तरह बिना बियाह के तो भतार बोला के ना मिलत ही। कहीं तो देखे रहो, बतावा। कइयो बार तो देखे पकड़े ही, जहाँ देखा कहूँ अरहरी में, कहूँ उर्दी में, कहूँ कहूँ। इतनी नान के बात, इतना गुड़ खिला के बियाह जब पता नहीं का करबू। अरे हे, हे, छकुअन की नहीं से जिन कर कर छकुअन तोर माई करे रे, समझे, तोर खानदान करे। हे देखा, पूरा गाँव गेन्हवाओ तो का, हम पूरा गाँव गेन्हवाओ। तै का गेन्हवाओ, पहले अपन इज्जत बचा ले रे, नान के बाटे, हाँ? कल के तोर बियाह शादी कहूँ ना हो, ऐसे राड़ुई रह जाबे, राड़ुई। हाँ, बियाह होई के ना चारों दिन ना बीता, भतार बोलाए लो घरे में और पूरा गाँव के नहा न हो। हाँ, तो गन्हाई तो कहो नाचे का भतार ना बोलाए, मार भतार ही हम शौक से कह सकी थी, लेकिन तै कैसे कहबे कि मार बॉयफ्रेंड है, अटै? हे बूढ़ा हे, तू तो बड़ा मजा लेत रहो अपने बिटिया के देखा। तो तू केहू से कम हो का? तू केहू से कम हो? हम तो लेत रहे, हम तो सियान है, तू तो लड़किया हो, शांति से खड़ी रहना, कौन जरूरत रहा तो का, तू अपने घरे दुआरे परी रही चल होती। माई, चल, कुकुरे बिलार के मुँहे लागे कोनो फायदा नाहीं ना। हाँ। कुकुर बिलार के आदत हो तो दुम हिलाई ही दुआरे दुआरे जाके लक लक लकाई की। हाँ, लक लका तो तू अहू। हाँ, तो जा रे कुकुरिया अपन एक बात सुना, हमार दमाद आए बा तो उ अंदर घरे में बाटे, तोरे सबके नाई की लइके दुआरे बैठे रहे, मोहारे बैठे रहे, देखावत रहे, ठीक बा? हमार दुआर ए देखा, हे बूढ़ा, दूसरे के बड़ा मजा लेत रहो, देखा, तहार पूरा गाँव मजा ले। अरे जा, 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 अपने बहिनी के सोवाई दे। हाँ, जा, जा, जा।